कहूँ बैठा रहा कुत्ता, कहूँ का नालायक बदतमीज। तोकरे नंबर पर फोन करे रहे दलिद्दरवा, कुत्तवा, तोकरे नंबर पर फोन किए रहे, तहीं तो फोन हमरे लगे किए रहे। का करते हमरे लगे फोन किए रहे कुत्तवा? तोकरे पर थू। फोन किए रहे? हम तो बावन जने के फोन करी, जितना फेसबुक के सबका फोन करी थे, सब गिरी पड़े तो हम का करी, हैं? हाँ, तो अब हमरे लगे फोन ना करी, मिस कॉल ना मारी, तोकरही जाति कुत्तवा ना हमार ससुरार बर्बाद होई गए। आपन घर कुत्तवा तोकरही जाति छोड़े ना, तोकरही जाति। लेकिन अब देखे तई, अब देखे हम आजे अब बोलाई के अपने घर के मनइन का, आजे जाइत है। हरामी कहूँ बैठा रहा दलिद्दर। अच्छा, जा, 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 तोहरे वाल बावन जनी है, समझू? जा तू अपन ससुराल देखो, हमहू का कोनो औरत में दिलचस्पी अब नाई है, समझो? लड़कियां हजार ही। काट दिस कुकुरा फोनवा, काट दिस, काट दिस। इतना बढ़िया हमार ससुरार है, इतना बढ़िया हमार सास ससुर, इतना बढ़िया हमार आदमी, और एक कुत्तवा, एक कुत्तवा के कुकुरा के खरती हम अपन घर दुआर बर्बाद किहन। बताओ लिहालस, हमरे दिमाग में पाथर परा रहा, आग लाग रहा, हमरे का बताई, हमरे समझ में ना आवत है। कुत्तवा खातिर हम अपन घर बर्बाद करेन। अब हम चलित बाटे, चलित है, यही लागे हम फोन करित है, यही लागे माफी मांगब और जाइत अपने घरे। कुत्तौ, यनके कुत्तौ खरती हम बताओ ले हाल, यनके पायन ना, हम यन्हे खरती आयन ना, यन्हे खरती हम कितना झगड़ा करी वनसे, इतना झगड़ा करी, इतना झगड़ा करी कि का कही कि ना कुत्तौ के लइके हम रहबे, लेकिन कुत्तौ कुत्ताई गए। बताओ ले हाल, अपने मर्दे के पर्स से हम केतना रुपया चोराए चोराए इन्हें कुत्तऊ के दिहन, कुकुरू कहिया, तब हम बहुत नीक रहन। आज हमरे लगे पैसा नाहीं है तो हम बहुत बेकार होइ गएन। हमरे वाले इन्हें कुत्तऊ के 72 जनी मिलत ही। जा रे कुत्तवा जा, तोका 72 नाहीं 72,000 मिली है। बहुत बढ़िया भा भगवान, बहुत बढ़िया भा जौन हम अपने नैहरे चली आयन ना। नाहीं ससुराल में होई त ऐसे हम पर्स से पैसा चोराए चोराए न दिया करित, अब ऐसे ये खुश रहते। घर दुआर हम आपन फूंकत रहन, बर्बाद करत रहन कुत्तऊ खरती। ये दहिजरक पूत का भगवती माई लइके चली जाए, मुरी न को चार के कान्हे चला जाए। पहले का कहे, अरे तोहरे अलावा हम केहू के देखित नाई, बहुत प्यार करित है। आज कुकुरा का कहत है कि तोहरे वाला हमरे 72 जनी हैं, 72 जनी हैं कुत्तऊ। कहू के जानी नाई पाइस हमरे ससुरनिया, ना हमरे नैहरवन के जानी पाइस, नाहीं तो हमार बड़ी हालत खराब कइ देतिन सब। दहिजरक पूत बहुत हरामी रहा। एने करते हम केतना झगड़ा करत रहन अपने आदमी से, केतना झगड़ा करत रहन, बहुत झगड़ा करत रहन। आज ये कुत्ता ऐसन कहत बाटे। अब हम सबसे माफी मांग लीत है, आपन गलती बताए के कि हमसे बहुत बड़ी गलती भई। अम्मा, ए अम्मा, अम्मा। का हुआ बच्चे? अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई है, माफ कर दो अम्मा, अब हमसे कबो गलती नाहीं होई। हमार अम्मा, माफ कर दो हमार अम्मा। का होई गए बेटे, काहे रोवत है बेटा ना? अम्मा, हमरे ससुररिया वालन के कौनो गलती नाहीं रहा अम्मा। हम सबसे लड़ाई झगड़ा करत रहन, खाना नाहीं बनावत रहन, रोटियां बोलत रहन, और अपने आदमी से बहुत झगड़ा करत रहन अम्मा, बहुत झगड़ा करत रहन। यही झिंगुरा दहिजरक पूते करते। ये से हम प्यार करत रहन अम्मा, लेकिन बहुत बड़ा धोखा दे दीस हमें। अरे मोरी मैया, तब आई त घूम घूम नैहरवा रहत रहे। हम जानी हमार बच्चा कि तोहरे ऊपर सही ससुररिया वाले तोहरे बहुत अत्याचार करत है। तो हम कहन बिटिया के नैहर के अलावा और के सहारधारी हुआ है। हम नाहीं जानत रहन हमार बच्चा, लेकिन चलो समय रहते तू सब समझ गयो। ठीक है, ई बहुत बढ़िया, केहू कोनो गलत कदम नाहीं उठायो। अम्मा, हम तुमको बहुत परेशान करन, बहुत परेशान कियन, झूठा झूठा आरोप लगाए लगाए ससुराल वालन के ऊपर, और तुमसे उनसे खूब झगड़ा करायन अम्मा, लेकिन हमें माफ कर दियो, हमरे ससुरारी फोन कर दियो, कह दो हम हमें लेके चले। ठीक है हमार बच्चा, कौनो बात नाहीं है। सुबह के भूला अगर शाम के घर आई जाए तो उन्हें भूला नाहीं कहा जात है। गलती होई गई, कौनो बात नाहीं, लेकिन हमार बच्चा गलती ना दोहरायो। नाहीं मोरी अम्मा, अब हमसे जिंदगी में ऐसन गलती नाहीं होई, और हम चार जनी के बताइब कि ऐसन गलती ना किहो। केहू के ऊपर भरोसा ना करो, केहू के ऊपर विश्वास ना करो। अपने बाप महतारी, अपने परिवार के ऊपर विश्वास करो, वह सब जहाँ शादी ब्याह कर दिए, तेकरे ऊपर विश्वास करो, बाकी दुनिया में केहू के ऊपर विश्वास ना करो। बाप महतारी जहाँ बियाह गौन करी हैं, अच्छा करी हैं, तोहरे हित के लिए करी हैं। अब हम सबका समझाइब अम्मा। हाँ बच्चा, वो तो है ही है। यहाँ देखो, तीन तीन चार चार लड़कन है सब है, बहुत बढ़िया आदमी है। ठीक है, वो तो हम कही इतना सभ्य विचार का, इतना अच्छा परिवार, ये कैसे बाझ जात है? अम्मा, सारी गलती हमरे रहत रही। अब देखो कितना अच्छा परिवार रहे बच्ची, कबो नाई बताइन कि हाँ तहार कोनो गलती बतान है, ना दामाद राम बताइन और ना वह परिवार में सास ससुर तहार कबो बताइन कि हाँ ई गलती रहा हमरे पतोहिया के। हाँ अम्मा, हम करत रहन अपन ही लिए बुरा, अपन ही पैर पर कुल्हाड़ी मारत रहन, लेकिन भगवान हमरे लिए बहुत अच्छा कीन, जौन समय रहते हमार आँख खोल दीन। कुछ दिन बाद। या भैया, निर्मोचन, निर्मोचन हो, ए बच्चा। का बताई, आज बिटिया के गए 6 महीना होई गवा, कौनो शिकायत नाई आए। हमार बच्चा गई है, नीक से करत हैं, खात हैं, लेकिन हमार बड़ी सांसत होई गई, पतोह नाई है। अब हम आँख खोलाए ही कवन मेर हम खाना बनाई। डॉक्टर बताए रहे रोटी खायो, हमें चाउर खाई था, का करी, रोटियां बनाई नाई पाई था। भैया निर्मोचन। का हुआ अम्मा? बच्चा, हम खाना नाई बनाए पाइब। पतोहिया रही, भले लड़ाई झगड़ा होवत रहा, बोलत गरियावत रही, लेकिन कम से कम खाना तो एक और बनाई देत रही। अब बताओ, हम रोटी नाई बनाए पाइत है, सब्जी भात, सब्जी भात बनाइत है, आँख हमार कामे नाई करत है, धुआं हमरे आँख में लगई नाई चाही, आँख खोलाए ही। तो चला जा, हमार पुतौ लियाए लाओ पतोहिया कहिया। एक बात बताई दी अम्मा, खाना तू बनाए पाओ और चाहे ना बनाए पाओ, हम उन्हें नाई लाइब तो नाई लाइब, हमरो जिद है। देखित हवे कई दिन रह लियत ही अपने नैहरे, और उनके बाप ससुर देखित कई दिन राख लियत है, चाउर सब राख लियत है, अम्मा भात केउ नाई राख पावत है, जानेउ? पर बहुत अपना आप का मंतरी रहे, कहत रहे, "अरे हम अपन बिटिया राख लेब, नाई भेजब," तो अब राखे रहे वह, हमें नाई जरूरत है अम्मा। फोन उठाइए ना, फोन उठाइए ना। हेलो। हाँ बाबू, कैसन बाटेउ? हे, तू हो? हाँ, काहे, केहू और के फोन के इंतजार करत रहो का? अरे, हमें बहुत ताज्जुब है कि तू जब से गई हो तब से आज ये फोन हमरे लगे करत ही हो, समय नाई पाए रही हो का? एक बात बताई जाई, हमहू तुहे अगोरत रहन कि देखी फोनवा तू करत हो हमरे लगा कि नाई करत हो, लेकिन ई बताओ तू केसे बतुआत हो आजकल? केहू ना केहू से तोहार चक्कर है, तब तू हमरे लगे फोन नाई करेउ है, जानेउ? और जो केहू से चक्कर ना हुआ तो दिना भर में तू 13 नाई फोन लगौते हो। नाही, नाही यार, तू रिसिया गए, झगड़ा कइके गए ना, यही के मारे हम तोरे लगे फोन नाई करेन ना। हमहू सोचेन कि जब तू फोन करबो तबे हम फोन करब। अच्छा, ई बताओ, हम रिसियान रहन तो तुहे हमें मनावे के नाई चाही? यही देखी तो सब मर्दे के मेहरारू अगर रिसियाई जाती, पीछे पीछे टहरिहैं, घूमिहैं, माफी मांगिहैं कि हम कान पकड़ के माफी मांगी तो बाटा, उठा बैठी करी तो हमें माफ कर दियो, और तू फोन नाई करो, जाओ। का बताई भैया बहिनी बाबू लोग, केहू से चक्कर तो नाई करत हमरे बेटउआ कहिया, काहे से पतोहिया से तो झगड़ा किए है। क्या हुआ रे भैया? अरे अम्मा, तोहार पतोहवा हुए और के हुए? दहिजरू के पोत नहीं का, वहीं तक कहत रहे, बात नाई करब, उन्हें लाइब नाई, वो एक फोन आए, काव किए, गील के गोबर होई गए, बिछ गए एकदम से। अरे ये अम्मा काव कहत बाटी? अरे यार, अम्मा तुहे मोहान ही और काव। कहत ही कि पतोहिया रिसियाए चली गई तो तू चला जाओ, लियाए लाओ। अम्मा का नमस्ते बोल देव। अम्मा नमस्ते। ई काव रे? अरे अम्मा, तहार पतोहिया कहिस है कि हमरे तरफ से नमस्ते बोल दे, तो वह नमस्ते बोली थे। हाँ, हाँ, कह दो खुश रहे, तैयार रहे। और जाओ लिया के लेके आओ, हमें खाना पानी न बनाए पाइब। हे अम्मा, कहत बाटी कि जाओ लियाए लाओ, तो तैयार हो जाओ, घर में बताई दियो और चला आई, चली आओ। अच्छा, अच्छा, यानी अम्मा कहत ही तब तू हमें आने आवत हो, नहीं तो अपने से तू ना आउते हो। अरे यार, हम तो अपने आइत, लेकिन अब अम्मा कहत ही तो अब अम्मा के तनी बढ़ी गया ना, हौसला होई गए। अच्छा ठीक बाटे, जब मन कहे तब चला आओ, लेकिन 1000 रुपया भेज दियो। का करबो? मने ई बताओ, चूड़िया उड़िया नाई पहिरे, वैसे चली आई? अब तोहरे अच्छा चली अम्मा पापा से रुपया मांगी कि हमें चूड़ी पहिरे के बाटे। ठीक है, अच्छा भेज दी थे। अरे हमार बच्चा, पैसवा ना भेजो, नहीं पैसवा पौते को ब्लॉक कर दे, झगड़ा कर ले कि हमारे घरे ना आयो। अरे अम्मा, तो हमहू बहुत पहटू लाल हई, ठीक है, पहुँच जाब उनके नैहरवा, वहीं कचेरी के मारब वन है। अरे बच्चा, देख ले, फोनवा चालू तो नहीं है, नहीं कहीं कचेरी के मारा जा। अरे अम्मा, फोनवा बंद है, तब्बे कहेन है। हाँ, वह कहे थे कि तोरे कहाँ इतना हिम्मत है आई गए। आय, अबहीं देखाए नाई परते। कहत रहे तू चौडगरवा पहुँचो, हम पहुँची थे मुर्दहिया में की। लाओ फोन करी तो देखी कहाँ रह गए, यही से गुस्सा लागत है। अब तो इतना चोरी चकारी कइके इनसे आओ मिले भेटाए, तो इनका ऐसे नौटंकी रहत है। जौने लड़कवा के लगा फोनवा लगावत हूँ, लड़कवा कोनो लड़की के साथे बिजी बाय, कृपा कइके थोड़ी देर बाद फोन लगाओ। अरे भवानी परे जाए धुआं फूटे। हिया नहीं तो अभी हौ बतावे लाग मोबाइलिया कि फोन लड़की के साथे बिजी है कि लड़का के साथे। दादा रे बाप, हमार का होई तब? हम यहू से बतवाई थे, वहू से बतवाई थे, तो का मतलब यहू कहीं से बतावत होई वकर वाला, वकर वाला बतावत होई एकर वाले। अब लागत है मोरी मैया दूसर नंबर लिए परी हमें, ताकि दोनों जने से अलग अलग बतवाई। कृपया फोन उठाइए ना, कृपया फोन उठाइए ना। अरे मोरी माई हो, का कॉलर टोन चला बाटे, जैसे फोनवा केहू के ऊपर धरा है, मारे गरहुआन जात है, उठाई लियो। हाँ गुलब्बो, बोलो। बा यार, बिजी रहा तो गुस्सा लागत है, हाँ, नहीं तो हमें कह दियो चलो, और अपना दिखाई नहीं पड़ो, कब से नहीं चौडगरवा ना गियान है, देखो ये पहुँच गया, जौन कुल घरा बाटे, चार पाँच ठो सिवानवा में हियाँ। नहीं अच्छा लागत जाने यार, अबे हमरे गाँव में नहीं ऐसे आवत जाते, कब पूछिए तो का बताई हम। बस, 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 आई गए हो, आई गए, बोल रही पहुँच गए, आई गए। सुनो, अब इन्हें देखेन बाटो समेरुआ गा है, ठीक है, तो हम आए के गन्नवा के आवा बैठाओ। अरे, ये बताओ, पैसवा भेजियो? बा यार, कब्बे नाई भेजन पैसवा, पहुँचा नाई अबहीं? हाँ, हाँ, पहुँचा है यार, कब्बे नाई, हम देखे मैसेज, पहुँच गया। तब का पूछा था कि 1000 रुपया भेजू कि नाई भेजू? अच्छा रखो यार, एक हाथे मोबाइल पकड़े, एक हाथे सैंडल पकड़े, कहूँ जाब गिर, समझे कि नाई? रखो। आह, देखो, आवत है, आवत है हमरे हीरो। बा यार, इतना देर कइ दियो तू। हमरे अम्मा, अम्मा जनतो ना सक्का लागत, हमार भौजी एक ठो बहुत खतरनाक बाटी, वो ठीक नाई है जानो, हमेशा हमें तकते झांकत रहा थी, कौनी लंग गएन, कैसे बतुआई थे, ई कुल उनके आदत बहुत खराब है। तो यही मारे कहत रहन, जल्दी आओ बस, फट से दी बैठी, निकल चला जाओ, फिर तुहार से तुरंत चला आवा जाए, ताकि केहू सक्का ना हुए। हम कहे ना जाए तो चौराहा पर यहाँ कपड़ा दिए सिलवावे के लिए, तो अम्मा कहीं जाए, लेकिन भौजी हमरे तिरछे ताकत ही रही। अरे यार, मने हम फ्री बैठा रही थे का? हाँ? टाइम लागत है आवे का, तो बस खाली चढ़ी रहा क्यों? अच्छा, चलो, चला जाए। केहू फोन आवत बाबू, उठा लियो। कंपनी वाले रे, कंपनी वाले, शेयर बाजार वाले दे, टिप्स के मारे फोन किन करत है। अरे यार, टिप्स उप्स के चक्कर में बाजियो ना, ठीक है, नहीं तो तारे अकाउंटवे खाली हुई जाई। आए, फिर फोन आके इस कंपनी वाली रही तो एकदम काट दी थी, फिर दोबारा नहीं करती। अरे उठाई लियो, 2 मिनट बतवाई लियो, कह दो बिजी है, बाद में करो। नहीं, नहीं, मैं दिन भर ये करब, हम फोन नहीं उठाए, रह दो, बाजे दो। अच्छा रह दो, अब की जो फोन आई ना तो अब की हम उठाई लियो। ए, ए, रह दो, नहीं, रह दो, फोन ना उठाओ, ना उठाओ। हाँ, फालतू मूड खराब, फोन ना उठाओ। हेलो, हेलो, हैंड फ्री कह देना बतुआओ, कोनो बिटिया बोलत है। हेलो। ई बताओ, अपने मोबाइल से हम फोनवा लगाई थे तो उठौते काहे नहीं? यही तुम्हारा हम दूसरे मोबाइल से लगाएन बाटे कि तब तो उठैबो तू फोनवा। हम तुमसे कहन ना कि हमार रिचार्ज कर दे, तो काहे नहीं क्यों रिचार्ज? के हो बाबू, केकर रिचार्ज करावत हो जौन इतना हक से बोलत बाटे? रॉन्ग नंबर, रॉन्ग नंबर, रखो फोन। ए, नौटंकी हमसे करे भर ना, हमें पसंद नहीं, पता नहीं कौन कहे, हाँ नहीं तो। कहो रहा अब्बा हम 1000 रुपया अपने दोस्त से मांग के दिए बाटे, मांगो रुपया, हम कुछ ना जाए, हमें यही लागे भेजो पैसा, हमें जाके बाटे कुछ सामान खरीदा, मोबाइल रिचार्ज करब, जानो। हे, हे, गाड़ी रोको, रोको, गाड़ी रोको। अरे यार, चल, कहें तुम फोन उन काट दे, फोन ना उठाओ केहू के, फालतू फोन आवा करत है। बहिनी, बताओ तू के बोलत बाटू? जेकर फोनवा हुए ना, उ नहीं के हम गर्लफ्रेंड बोलित बाटे। और तू के बोलत हो? ये हमार बॉयफ्रेंड हुआ, जानू कि नहीं? अब आज के बाद ये पार फोन वोन ना करू तू। अरे हरामी कुत्तवा, ये कई कई लौंडिया घुमावत है कुकुरा। कई कई नहीं, फोनवा तू रखो तो। 1000 रुपया बहिन ये हमही से मांगिन बाटे। रोको गाड़ी रोको, रोक दियो ना, हम ढकियल दियो वही लागे, एक बात तू जान लियो। बाबू गलती हो गई, अब नाई बतवाब केहू से, अब नाई बतवाब केहू से, खाली तू इस बतवाब हम। नहीं, नहीं, तू जाओ बतवाओ, जाओ तू बतवाओ, अब हमसे तुझसे कौनो मतलब नहीं बाटे। बताओ, हर महीना में इनके दुइ तीन लड़किन से बात चक्कर कुल निकरत है, हमेशा हम केतना माफ करी, केतना माफ करी बताओ ई। हम एक ठो हरामी नहीं कि जौन हम तुमसे प्यार करीत है और तोरे फंदम पिराई जाइत है। काबो माफ करी तो गलती होई गई, हर बार ये तू काबो तार तकिया कलाम होई गए बाटे। अब हमें तुमसे कौनो मतलब नहीं है, जानो, एक दाई हुआ तो एक दाई, हमेशा तार ये बात ही है। पहले रहा प्यार मोहब्बत करत रहो, केहू से लड़ाई झगड़ा कर लेत रहन, छोड़ देत रहो, कौनो बात नहीं रहा। लेकिन तू बताओ, वका इतना तू मोहातो कि हमसे पैसा लइके, हमरे लगे पैसा नहीं रहा, हम अपने आदमी से पैसा मांगे ना, चूतिया बनाई के यहाँ। तोहरे वजह से हम केका केका नहीं चूतिया बनाई थे, अपने मर्दे के बनाई, अपने सास ससुर के बनाई, ससुरारी वालन के सबका बनाई, अपने नैहरे वालन के बनाई, भाई भौजाई के बनाई, सबका हम चूतिया बनाई चली त नहीं, और तू हम्मे चूतिया बनावत हो। बताए तो दिहन, गलती होइ गई, अब गलती की माफी मांगी तो भाई, नाई कुछ बतवाबे तब का ओकर बाती बढ़ाए हो फालतू। बस ई जान ले, आखिरी बार रहा गलती, बस आखिरी रहा। हर बार तू इहे बोले हो, जय दाई पकड़ा गयो, कौनो दाई बताई दियो कि ना कहो कि आखिरी गलती है, आखिरी गलती है। तू हमेशा गलती करबो, जिंदगी में कबो नाई सुधरबो, तू कबो नाई सुधरबो। जानो, हम चूतिया रहन, हमसे पैसा मांग के तू वन्ने दिया था नहीं। ई बताओ, हम बउरही बाटी, हम जाओ तुहे छोड़ देना, से हमार तो कौनो मतलब नाई है, मक्कार कहूँ के। काव कही बाबू, हम हमेशा सोचन है कि अब केहू चक्कर नाई चलाई, लेकिन अब काव कही, कुल इतना बेकार लड़की है ना, यस गोड़े में बाझत ही, तब का करी ले। अब बतुआ बतुआ बस ये कुल हो जात, अब काव कही, हम चाहत नाई रहन कि बतुआई, अब नाई चाहब, अब नाई बतुआ सकित है हम। नहीं, नहीं, तोहरे गोड़े में बाझी करी, अब तू जाओ अपन गोड़ बझाओ, हमें माफ करो बाबू, हमें माफ कर दियो, हमसे गलती भई तूसे प्यार कई के, हमें माफ कर दियो, हम कही थे हमें माफ कर दियो, अब से हम अपन ससुराल चेत लियई। जा, जा, मनाई लेबे, जहाँ दुई दाई भेटाए ने, तो हाँ, खुश हो जाबू, हमें पता है। मने बताओ ले, हाँ, हमरे लिए लगियन गाय हो ददई, हम मने तुम्हें रिसियाई देबे। अरे, रिसियाई गयू बाबू, रिसियाई गयू। हे, हमें आबू बाबू तो कहियो ना, जाने कि ना वो अपने गर्लफ्रेंड के कहो, हमें ना कहो, भुलाए जाओ हमें तू। लाओ अच्छा जाई देखी, बेचारा बहुत परेशान होई, जाई गलती माफी मांगत रहा, माफ कई देई। आए, फिर कैसे बतुआत है? अरे बाबू, तू शक ना करो हमरे ऊपर, हमरे भौजाई के बहिन रही, उ मजाक के तरह कि देखो तोहर लड़ाई कराई दे, तोहरे दोनों परानी में तोहरे बहुत प्यार मोहब्बत करत, बहुत दावा करत, जाओ लड़ाई कराई दे, हाँ, खाली मुराई के तरह, और हम खाली तुहे से प्यार करी थे, रामो राम बताई थे। अरे बाप रे बाप, ई कुत्तवा के देखो, कुत्तवा के हम सोचे ना चलो माफ कर दिए एक दाई और, हो सकत है अब से सुधरी जाए, लेकिन ई रहि गए एकदम कुत्ते। अरे चलो, अब तोहार बात हम नहीं मानब, जाने कि नहीं, जब वो फोनवा छोड़ के तुमसे अब बतवाए लागी हैं, तो वही लागे तू कहे होते कि ना, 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 ये मजाक करती, मेरे भौजाई बहिन हुए, ये सोचत रही कि तुम्हें दोनों परानी झगड़ा कराई दे, तब तू काहे नहीं कहो? तू हो हरामी, हमें पता है, तू हो हरामी, कुकुर हो तू। भैया बहिनी बाबू लोग, बहुत बड़ी गलती भई हमसे। अब हम जाइत है अपने आदमी के फोन कइके और चली जाब अपने ससुराल। अब हम एकरे दहिजरक पुतोह के चक्कर में नाई आइब। अरे एक काम करो ना, तू चली आओ हमसे भेटाई लो, तोहार सारा शक दूर कइ देबे। जाने कि ना, एकदम हमसे तू भेटाई लो बस। मने अबहू कुछ बचा है? तू अबहू उम्मीद कर सकते हम तुमसे भेटाब? उ छछुनरिया कह के घूमत रहो, कहत रहो भौजी के बहिन हुए। हमें कुल बताई सा उधर सवा। हाँ, हम तोहरे बात जब सही मानी, जब तू वही लागे वही मुंह पर कहते हो कि अबही ने कहत रही कि तोहरे दोनों जन झगड़ा करा दे, तो देखो झगड़ा होई गया, तोहार गर्लफ्रेंड तोहरे ऊपर कितना विश्वास करत थी, तब हम मानी। अम्मा हो, अकेले हम काम नाई कर पाइब, जानिउ कि नाई? हम काव काव करी, घर के करी कि बहिरे करी? कुल करबा और काव, घर का बहिरे काव, घरहू करो, बहरहू करो। तहार बिटिया जवन बाटी, तहार बिटिया नाक पूछ काटे लियत बाटी, जानिउ? गाँव भरे में पूरा हल्ला है। आ देखो आई है तिवराइन बड़की काकी से बतुआती बाटी कि वो तो उनका बिटिया फलानी के वहाँ वही चौडगरवा के एक ठो लड़का से खड़ी होइके बतुआती है, वही मोटरसाइकिल बैठ के कहूँ जाती है। अरे बड़की तेवराइन, बड़की तेवराइन, बड़की काकी, बहुत सब बढ़िया है, हमार बिटिया बहुत बेकारी बाटे। अब वह कहूँ आवे ना, नहीं तो हम पूरी बात, गाड़ी उखरी बात हम खोज के धई देब, हमरे बिटिया कुछ कही है तो। हाँ, हमें तनिको पसंद नहीं है, हमार बिटिया सही है। हाँ। तुहे कौनो बात ऐसा जो बतावे लागा, तो तोहरे कनवा में ठेठी पेला रहत है, वका तू नाई सुनबो, जानियो? ई नाई कि अच्छा बिटिया है, वका डांट समझाई के वका ओकरे घरे भेज दी, वकर घर तूरे माय, बूढ़ा तोहरे हाथ है, जानियो? तू ही वका इतना मनबढ़ कई दिए बाटियो कि वकर घर बर्बाद हो जाई, वकर जिंदगी बर्बाद हो जाई। अच्छा चली जाओ, चली जाओ, इज्जत संभाल के चली जाओ, हमरे यहाँ से चली जाओ। गाँव में के कैसन है ना, आज हम नहीं आए हैं, हमहू के आए बहुत साल होई गए, बहुत जमाना होई गए, हम सबके बारे में जानी थे, ये सबके आजी, काकी, नानी, दादी, फुआ, बुआ, बहिन, बहनोई, सबके बारे में हम जानी थे, जानियो। और जो हमरे बिटिया के कुछ कही है ना, तेकर सात पुश्त हम पकड़ के उतून दियब। हाँ। अच्छा, यानी तोहार बिटिया जवन करत है, तो सब बहुत बढ़िया करत है, बहुत सूर्यमन करत है। अरे पुरस्कार पइहे, पुरस्कार, चिंता तू ना करो, यही गाँव में ना नाक पूँछ कटाए ली, तो तुहू कर जानियो। हमरे बिटिया देख के तुहे जलन है, तोहार करेज पिरात है, लेकिन जाओ, ऐसे हमार बिटिया घूमी, टहरी, खाई, एक काम नहीं करी। हाँ। तो एक बात तू जान लियो बूढ़ा, तोहार बिटिया एक काम नाई करी, कौनो बात नाई, जब तक हई तब तक करित है। ये होली आवे जो हमहू चली जाब नैहरे, अब आइब नाई, तब समझ में आई तोहरे। जौन बैठे बैठे तुहें चाय चाही, नाश्ता चाही, खाना चाही टेम टेम से, घर दुआर चिक्कन चाही, मरना बिछौना चिक्कन चाही, केउ करत है? हमहीं तो करित है, चाहे मरी चाहे मिटी यही महिया। इतना दिन होइ गए, जइहें घरे अपने 2 दिन रहिहैं, गाँव तमाशा ताना बोली मारत है, तू तो कनवा में ठेठी पेले बैठी रहत हो। सुनी तो हम बाटे, काहे नहीं जाती अपने घरे रहा जाए? हम तो कही थे एक्के महीना जाए के रहा, 6 महीना यहाँ रहे, लेकिन जाए तो कम से कम। जब तक हम जिंदा है, तब तक हमार बिटिया ऐसे घूमी, टहरी, खाई और यहीं रही। हम तब तक नहीं जाए देब ओका अपने घरे। चिंता ना करो बुढ़ंचा, हमहू चली जाब नैहरवा, तब समझ में आई तुहें। भतारी काटो के बिटिया, हमेशा हमरे बिटिया पीछे पड़ी रहा थी, जरी जात ही, जरी जात ही भतारी काटो के बिटिया। बिटिया है हमरे घरे, कमा खवावे हमार मरद, हमार बेटवा, और छाती अनकई फाटत है। अरे नैहरवा वाले सिखाइन होइहैं कि ऐसे बोलो, नैहरवा वाले सिखाइन होइहैं दहिजरा के पूते। लेकिन हम अपने जीते ना, अपने बिटिया के ऊपर आँच नाई आवे दियो कि आँच आवे दिए। हाँ, हम अपने जीते, हम मरी जाब, तब जौन भगवान करिहैं तौन होई। अम्मा, हम अपने घरे जाबे, हमें कुछ रुपया दे दो किराया भाड़ा, हम अपने घरे जाबे अम्मा। अरे बेटी, ई का कहत हू? ई का कहत हू? ए, तू कोनो चीज का टेंशन ना लियो भाई, हम जिंदा हई। जानियो, भतार काटो बिटिया ऐसे कहि देहे कोनो बात। हम पकड़ के टांग फाड़ के भाई के वही लागे, झोंटा नोच दिया। बिटिया तू रहो घरे, टेंशन तू ना लियो, ठीक है? मारब जवन मार के लागे मोटका कहिया पसीना छूट जाई। नाई अम्मा, हम सही कहित बाटे, हम झूठ नाई बोलित है। भौजी जौन कहती तौन सही कहती, भौजी गलती नाई है, भौजी कुछ ना कहो अम्मा, हम खुद जावा चाहित है अपने घरे, कि अब अपने घरे जाई हम। काहे से चाहे जौन होए अम्मा, तो परेशान तू होबो, सब महतारी बाप ये चाहती कि बिटिया के शादी ब्याह हो जाए तो अच्छे अच्छे अपने घरे रहिहैं, तो महतारी बाप बहुत खुश रहती अम्मा। ठीक है, लेकिन भौजी कोनो गलती नाई है। आज हम अपने गलती का एहसास भय, तब हमें समझ में आए कि नाई हम गलत है। का भे बिटिया, के ताना बोली मारिस है? बड़की देउराइन ताना बोली मारी है, कुछ कही बाटे? कि बोली भी सही सुनाई है, बताओ। का भे बिटिया, कि बड़की काकी कुछ कही ना, कि छोटकी काकी कुछ कही ना, कि चंपा चमेली कुछ कही, कि तिलवेपुर वाली कहा थी, कि मस्किनवा वाली, कि डुहो वाली, के कुछ कही ना, ताना बोली मारी ना? नाई अम्मा, केहू कुछ नाई कहा है। अरे तब ई कवन बात होई गए, हमरे समझ में नाई आवत है। अम्मा, ऐसा है ना, कुल मिला जुला के हमार गलती है। अबे तक तुसे हम बहुत झूठ बोलत रहेन अम्मा, बहुत झूठ बोलत रहेन। लेकिन अम्मा, अब तुसे कुल हम बताए देब, अब झूठ नाई बोलब। हाँ, हाँ, बताओ, का बा बच्ची? का बताई अम्मा, बताओ तो हमरे शर्म लागत है, लेकिन अम्मा, हम तुसे झूठ नाई बोला चाहित है। अब जौन हमसे गलती भई तौन भई, लेकिन अब हम गलती करे नाई चाहित है। हम अपने ही गोड़े पर कुल्हाड़ी मारत रहेन। हमरे सास ससुर, हमरे पति देव बहुत ठीक है, सब बहुत बढ़िया आदमी है। हम झूठे उनके सबके नुकुस निकार निकार बतावत रहेन, तुसे झगड़ा होत रहा, करवावत रहेन कि हमें वही घरे जाए के ना पड़े। बात ऐसन रहा ना, अपने ही गाँव के एक ठो लड़का से हमार चक्कर रहा, हम बहुत प्यार करत रहेन ओका, हम ओकरे बारे में नाई जानत रहेन अम्मा, लेकिन बहुत हरामी रहा। हमें झांसा देन कि तू अपन घर छोड़ के चली आओ, हमरे साथे बियाह कर लियो। हमहू अम्मा नाई समझ पाएन, वह झांसा में आई गएन, लेकिन आज हमार आँख खुल गयो अम्मा। हाँ, अरे बिटिया, चलो ठीक है, लेकिन बिटिया, अब ई बात केउ जानी ना पावे, न टोला पड़ोस में केउ जान पावे, न तोहार भौजी जान पावे। नाई मोरी अम्मा, हम सोचित है कि जैसा हम केहू झांसा में पड़ गएन, हमार जिंदगी बर्बाद भय, इतना दिन हम तबाह भएन, हमार समय बर्बाद भय, वैसा और केहू ना हुए पावे अम्मा। यही मारे हमार सोच है कि हम सबका बताई कि ऐसन गलत लोग से कबो बातचीत ना करो, उनके झांसा में कबो ना आओ, उनके लिए आपन घर कबो ना बर्बाद करो। हुए चाहे जौन, आपन घर, आपन परिवार ही सब कुछ होत है। हर सुख दुख में वनही साथे अइहैं, वनही तोहरे लिए खड़ा रहिहैं। बाकी तो तोहरे सुख के लिए सब ही, दुख के लिए केहू नहीं। अच्छा चलो ठीक है बिटिया, समय रहते समझ लिहू। ठीक है, आपन घर चेत लिहू, बहुत खुशी की बात है हमें। हम तो इहे जानत रहन कि हमरे बिटिया के सतावत हिन, घर वाले परेशान करत हिन, तो हम ना साथ देब तो के साथ देई? लेकिन बिटिया, अपने गलती सुधार कर लिहू, हमें बहुत खुशी की बात है। अपने घरे जाओ, आराम से करो खाओ, हमहू के अच्छा लागत अपने घर से अपने आदमी के साथे अउते मोटरसाइकिल में बैठ के यहाँ चीज गहना कपड़ा लत्ता नीक नीक पहिर ओढ़ के, हमहू खातिर समोसा चाट फुरकी लिहे अउते, हमहू चापित बैठ के। अम्मा, हमरे घर वाले में कौनो कमी नाहीं है। ये दहिजरक पुतवा हमें रोज फोन करे और प्यार के वास्ता दे दे के हमसे इतना रुपया लूटिस कि का बताई अम्मा। अच्छा बेटी, ये बात सब जान पावे, लेकिन बड़की देउराइन न जान पावे। नाहीं, बड़की देउराइन ना 2 दिन खाना न खइहैं, लेकिन पूरे गांव में जाए के घर घर बैठ के बतइहैं। अम्मा, तब सही तो है, बड़की देउराइन समाज सुधार के प्रचार करत बाटी, हमरो सबका वहाँ बढ़ चढ़ के हिस्सा लिए चाही। तब ये बताओ बच्चा, अपने से फोन करबो पहुनवा के लगा कि आओ हमें ले चलो, भला का सोची पहुनवा? अम्मा, वो ऐसन आदमी नाहीं है, वो बहुत ठीक विचार के आदमी है मम्मी। रुको बे, देखो हम फोन करी थे। हेलो। हाँ बाबू, पाए लागी। अरे, खुश रहो, खुश रहो। ये तहार बतिये हुअत रहा, अबहिन मम्मी चर्चा तहार करत रही। मम्मी के कह दो पाए लागी हमरे तरफ से। देखो भाई, हम तोहरे तरफ से न करे जाब, आए के खुद अपने तरफ से करो मम्मी से। ठीक है बाबू, ये बताओ, चला आओ तो आज तैयार हैं हम, चला चली घरे। ठीक है, ठीक है। मम्मी तो आज 3-4 दिन पहले न कहत रही, "चला जाओ पतोहिए के लियाए लाओ, चला जाओ पतोहिए के लियाए लाओ, खाना पानी बनावे खाए में बड़ी समस्या हुअत है।" तो हम सोचे ना कि लाओ चला जाई, लेकिन फिर ये आई गए, सरसों पाक रहा काटे कहिया, तो हम कहन लाओ ये काट देई, तब वही लागे जाई। अरे बाबू, हम तो सोचे ना हम अपने बसा पकड़ ली चली जाई, लेकिन का करी, हमरे लगे एको रुपया नाहीं रहा, कम से कम 200 रुपया किराया लेते, 500 रुपया लगे हुए चाही। काहे से इतना दिन बाद जाई थे तो नाहीं कुछ तो 1 किलो लड्डू ये लिहे जाई मम्मी के लिए। अरे तो चली आवे के चाही, बतावे के चाही, हम भेज देइत रुपया। नहीं बाबू, तू चला आओ, हम तोहरे साथे चला चली। ठीक है, तो तैयार रहो, आइत है। और मम्मी से बात कर लियो, पूछ लियो अम्मा से। हाँ, हाँ, मम्मी से बात करे ना, मम्मी कही ना, ठीक है, जाओ। देखियो अम्मा, हमरे घर वाले कितना बढ़िया है। हाँ बच्ची, तोहरे घर वाले बहुत बढ़िया है, कमी तोहरे में रहा, सुधार कर लियो तू। हाँ अम्मा, अब हम कइ लिहन, अब कबो ऐसन गलती नहीं सुनबो। वाह ननद जी वाह, समय रहते सुधर गयू, बहुत अच्छा काम किहू। हम पूरी बात सुनत रहन, ठीक है, ई कोनवा खड़ी होइके सब सुनेन है। बच्ची देखो, जौन अम्मा कहा थी कि अरे भौजाई हो, तुम्हें बड़ा आपत्ति है, बड़ा आपत्ति है, तुम्हें जलन है, हमें कौनो न जलन है, न कौनो आपत्ति है। हमरे लगे तो पूरी जिंदगिया रहो, हमें कौनो दिक्कत परेशानी नहीं है। बशर्ते हाँ, ई जौन आप करत रही जिंदगिया तोहरे बर्बाद होत रहा। देखो बिटिया जब कुछ गलत करत ही ना, तो उ नैहरे वालन के नहीं, दुई घर के इज्जत सम्मान जात है, दुई घर के लाज जात है। एक तो ससुराल वालन के, दूसर उनके नैहरे वालन के, और तीसर बात ई है कि जे उनसे जुड़ा हुअत है, तेहू के इज्जत सम्मान जात है। हाँ भौजी, लेकिन भौजी अब ऐसन हम नाई करब, बहुत गलत करत रहन। चलो ठीक है बच्ची, समय रहते सुधर गयू, अपन घर परिवार जाओ चेतो। हम तो कही तो 1 महीना वहाँ रहो, आओ 6 महीना यहाँ रहो। भौजी पाए लागी। ओ नंदुआई आई गए, खुश रहो नंदुआई, खुश रहो। हाँ भौजी, ये आने आए ना तोहरे ननद रानी कहिया। अम्मा पाए लागी। जियो नीके रहो हमार भैया, तोहरे कमाई में भगवान माता रानी बरकत दिए, खूब कमाओ, अपने महतारी बाप के कोरे में रहो, अपने परिवार के खुश रखो। हाँ अम्मा, तो अब देर ना करो, विदाई करवाई दो, काहे से ही बहुत कुल काम है, हम खेती काम कुल छोड़ के आयन बाटे। तो ये फोन कइ दी, आवत रहे 3-4 दिन पहिले, लेकिन ना आए पाएन, थोड़े कामे में बिजी होइ गएन। और बाकी तैयार वैयार भय रहन, अम्मा ही खातिर बहुत झगड़ो हमसे करत रही, बहुत बोलत रही कि जाओ हमरे पतोहिए के लिया के ले आओ। तो हम कहेन ठीक है अम्मा, तो अम्मा बहुत कामे में बाझ गए, नहीं मारा हम ना आए पाएन ना। अरे नंदुआई, ई बताओ, लड्डू खाए बिदा हमार मुंह तरस गए, का खाए वाए के ना मिली? अरे भौजी, काहे नहीं, लड्डू लइके आए ना और मोटरसाइकिल एक डिग्गी में धरा है। ना, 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 यस तो हम नाई खाबे, यस हम लड्डू नाई खाब। हाँ, हमें कुछ खुशखबरी सुनाए तब हमें लड्डू खवाओ। अरे भौजी, बहुत तुम मजाक करती हो, लेकिन जल्दी सुन लेबो। जाओ नंदुआई जाओ, तुमसे चरफर तो हमार ननद हैं। अम्मा रे, ए अम्मा। अरे दादा रे दादा, हमार पतोहिया आई गे पतोहिया। अम्मा पाए लागी। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा। दूधन नहाओ, पूतन फलो। भगवान तुहें इतना धन पूत दइ दिया, इतना धन पूत दइ दिया कि तू अघाई जाओ। का रे भैया, यही घमवा में लियाए लिहे चल दिहे, कहीं साँझ होइ जाए देते, इतना तेज घाम रहा, पतोहिया के घाम लाग जाता। नाही अम्मा, बसा से आवा गया है ना, लेकिन ई चक्कर बहुत आवत है, काहे से चौराहवा पर से मुर्दहिया में की पैदल आयन है, तो चक्कर बहुत आवत है अम्मा, पता नहीं कान का है। अरे हमार बच्चा, तोहरे सब बुढ़नी में के का करे आवे लाग्यो, सीधे रोटे रोटे आवे चाही। आज कम से कम 4-5 दिन से रोज सबेरे हल्ला होत है। वही बुढ़नी में चौडगरा पर कहियो बिंदी, सियनूर, टिकुली, और मेहावर, काजर, लिपस्टिक, फीता, और भुरकी में कई का रुपया, कुल वहीं ऐसे धरा है, फूल है। जानू का ऐसे ना आवे, रास्ता नीक नाई है बच्चा। अब अम्मा हमें पता ही नाई रहा, हम केन पक्केवा पक्केवा का करे चल वही बुढ़नी में कि चला चलो मुर्दहिया होते हुए। नाई ठीक रोड है बच्चा ई। अरे दादा, ई का होई गए? अरे बाबू, ए बाबू, ए बाबू, का होई गए? बाबू, का होई गए बाबू? बाबू, ए बाबू, अरे हमार बाबू, का होई गए? का होई गए अम्मा? जब तू जानत रहो कि मुर्दहिया में ऐसन ऐसन कांड होत है, तो तू का करे ऐसी लेके आयो रहा? केउ रोड आवत जात नाई, रोड एकदम सूने सराय रहत है जाने। हमेशा कुछ ना कुछ केउ ना केउ किहन धरन रहत हवे। मानो चाहे ना मानो, ये कुछ ऊपरी साया हुए पकड़े है। चला जाओ, मौलवी साहब से दुआ कराए लाओ, जाओ। अरे अम्मा, तू बहुत पगले बाटू। मौलवी साहब से दुआ कराई कि जाके डॉक्टर बुलाए के लेके आई? हो सकत है घाम लाग गए हुए, गिर परी हुए। अच्छा अम्मा, हटो, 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 इन्हें उठा के चली अंदर लेटाई और दौड़त जाई डॉक्टर साहब के बुलाए के लेके आई। ले आओ भैया, ले आओ, ले चलो हमार बच्चा, और जाओ जल्दी डॉक्टर के बुलाए के लेके आओ, ना हुए तो चला जाओ राजू चाचा के बुलाए लाओ। अरे बाप रे बाप, ई का होई गए हमरे सोना के? ई तो पूरा हथवा गोड़वा ठंडान जात है रे दादा। राजू चाचा हुइया नहीं, चला गए हुइया अस्पताल पे हिया। लाओ चौराहा पर से केहू बुलाए लाई। भगवान करे, माता रानी करे, हमरे सोना के कुछ ना भय हुए, हमार सोना ठीक आई जाए। अरे बाबू, यहाँ कैसे हम आई गए? बड़ी खुशी के बात है सोना, हमें पता नाई रहा, अम्मा बतावत ही मुर्दहिया में कि लेके आयो है, दुनिया के टोटका कियन रहत है। तो यही मारा सोना, हमसे बहुत बड़ी भूल भई, गलती भई, हम तुम्हें जौन ऐसी ले आयन। बेहोश रहे सोना, बहुत दिल हमार बैठत रहा। अब ये जाए थोड़े जान में जान आई हमरे। लेकिन बच्चा, डॉक्टर के फोनवा करो, करो आवे, हमरे पतोहा के कुछ टॉनिक वानिक दे दिए, कुछ ताकत के इंजेक्शन उंजेक्शन लगाए दिए। हमार पतोहा टन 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 टहरे, जैसे कूदत रही वैसे कूदे, लड़े झगड़े बाजे। काहे से चुपचाप हैं तो कुछ मने नाई भावत है। अम्मा, गलती भई हमसे, जौन हम आपसे झगड़ा कर लियत रहन, उल्टी का जवाब दे दियत रहन। हाँ बच्चा, गलती भई, लेकिन अतनो ना सुधार लियो कि तहार आवाज सुने बिना हमरे तरस जाई। ठीक है, गलत चीज, गलत आदत सुधार लियो, बहुत अच्छी बात है, लेकिन अब जैसे हमेशा हमार घर चहचहात रहा, वैसे चहचहाए। डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते भाई, नमस्ते। का भय रहा, इन्हीं के तबीयत खराब रहा? हाँ डॉक्टर साहब। बधाई हो, बधाई हो भाई, ये माँ बनने वाली हैं, आप बाप बनने वाले हैं। लाइए, कुछ मुंह मीठा करवाइए। अरे, परेशान होने की कोई जरूरत नहीं है, सही हो जाएंगी, जच्चा बच्चा दोनों सुरक्षित है। बस यही है, थोड़ा धूप में चली हैं, धूप में इनको बाहर मत निकालना। और आइए हमारे हॉस्पिटल में, मैं कुछ दवा दे देता हूँ, ठीक हो जाएंगी। ठीक है डॉक्टर साहब। अम्मा, ई का सुना जात है? का सुना जात है, बताओ ई? अरे, 6 महीना से ज्यादा हो गए, यहाँ से गए अपने नैहरे। अब बताओ, ई कुल का हम सुनित है, अम्मा? अरे बच्चा, अब हम का कही, का कही, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। बाबू, हमसे बहुत बड़ी गलती भई, हमरे गलती का माफी दे दिया जाए। अब हमसे कबो न गलती हुई। हाँ, डॉक्टर साहब सही कहत है, जौन भी कहत है सही कहत है बाबू, लेकिन हमसे बहुत बड़ी भूल भई, हमसे बहुत बड़ी गलती भई, माफ कर दिया जाए बाबू, माफ कर दिया जाए। हम तुम्हें कैसे माफ कर दी, कैसे माफ कर दी, बताओ? अरे, माफी करे लायक अगर गलती रहत है तब्बे माफ किया जात है। हर एक गलती नाहीं माफ किया जा सकत है। ये गलती तो माफी लायक है ही नहीं कि तुम माफ कर दी। अब आपसे निवेदन यह है कि आप जेकर ही हुए तेकरे लगे जाओ, ठीक है? हम माफ न कर पाइब ऐसन गलती। बाबू, तोहरे गोड़े गिरित है, हमें माफ कर दियो। हम तोहरे गोड़े गिरित है, अब हम नाई जाब अपने अम्मा हियाँ, कब्बो नाई जाब। जौन तू कहबो तौन हम करब हमार बाबू। हमें एक मौका दे दियो, खाली एक मौका दे दियो हमरे जिंदगी में ये। हमसे अब कब्बो भूल न हुई। हम बहुत बड़ी गलती कर डारेन बाबू, बहुत बड़ी गलती कर डारेन। माफी के योग्य तो नाई है, लेकिन फिर भी आपसे विनती करित है कि हमें माफ कर दिया जाए। अब हम अपने घरे रहब, अच्छे से करब खाब, जौन तू कहबो मम्मी जौन कहिए तौन करबे। बाबू, हमें एक दाई माफ कर दिया जाए बाबू, हमरे जिंदगी में तोहरे अलावा केहू नाई है, केहू नाई है बाबू, केहू नाई है। एक लास्ट मौका दे दिया जाए बाबू। अब हमसे ऐसन गलती नाहीं होई कबो। सुनो, गलती एका नाहीं कहा जात है। गलती अगर अनजान में होइ जाए तुमसे, जौन ना जानकारी रहे, वका गलती कहा जात है, वका माफ किया जा सकत है। जौन जानबूझ के पूरी प्लानिंग के साथ आप कर रही हो, वका गलती नाहीं कहा जात है। ठीक है, वका बहुत गंदा शब्द हमरे सबकी भाषा में कही जात है, हमरे गाँव में सब लोग कहा थी, नाहीं कहा चाहित हम कि वका काव कहा जात है। ठीक है, आप पूरी प्लानिंग के साथ जौन करी हो, वो गलती नाहीं है। हाँ, मौका अगर गलत लागे, तोरे साथे कुछ अच्छा नाहीं भय, तो ओका गलती के ना दियो कि हाँ, एका गलती के दे दी कि गलती के परिणाम हुए हमरे। बाबू, हम जौन भी किहन, बहुत गलत किहन, बहुत गलत किहन, बहुत खराब रहन। लेकिन बाबू, जब हम गलत रहन, हम खराब रहन, तो आप हमें इतना प्यार किहो, इतना दुलार किहो। आज हम सही है बाबू, आज हम सही है, आज हमें अपनाइ लो बाबू। आज के बाद हम जौन कसम खाओ तौन कसम खाइ ली, हम गलत नाहीं करबे। हम दीन दुनिया सब कुछ छोड़ चुकी हैं, सिर्फ आपका हो चुकी हैं। ठीक है, आप हमें स्वीकार कर लेबो तो ठीक है, नाहीं तो अपन आत्महत्या कर लेब हम, लेकिन ई घर छोड़ के न जाब अब, कबो न जाब बाबू, कबो न जाब। एक मौका दे दो बाबू, अब नाहीं गलती होई। हमार बाबू, अब नाहीं गलती होई, माफ कर दो बाबू, अब नाहीं गलती करबे। भैया, अतना रोवत बाटे, माफ कइ दियो बच्चा, एक दाईं माफ कइ दियो, एक दाईं माफ कइ दियो। दोबारा अइसन कोनो गलती होई तो ना माफ किहो, लेकिन एक मौका दे दियो हमार पुतऊ। हम तुमसे भीख मांगी थे, करे रोवाई पहिया। आखिर कहाँ जाई हो तो केहू बहिन बिटिया हुए, केहू की इज्जत हुए। एक मौका दे दो हमार लाल। अब अम्मा काव कही, जे सोचो तस करो, हमहू का उहे करे के जौन आप कहबो। आप हमार महतारी हो, आप हमरे हित के सोचबो। मोरी अम्मा, एक मौका खाली हमें दे दियो, अब हमसे कबो न गलती होई अम्मा, कबो नाहीं होई। चलो ठीक है दुलहिन, हम तुहें पतोह कबो मानबे नाहीं करेन नहा आज तक है। आप बात जैसे हमार बिटिया तैसे तुहू केहू बिटिया हो, तुहू केहू बहिन हो। तुहसे लोग के आशा रहो कि हमार बिटिया गलत नाहीं करी, हमार बिटिया हंसी खुशी रही, हमार नाम रोशन करी। ठीक है, तो हम आपन बिटिया समझ के तुहें माफ करी थे बच्चा, लेकिन ई सब ना करो, ई सब बहुत गलत काम है। एसे आपन नुकसान के अलावा फायदा कुछ नाहीं है। दुनिया बहुत मतलबी है, बहुत मकार है, सब अपने अपने मतलब से रहत है। मोरी अम्मा, अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा, अब ऐसन कौनो शिकायतिया नाहीं पइबो। बहुत परेशान करत रहन अम्मा, सुधारे काम नाहीं करत रहन, लेकिन तू कबो कोनो शिकायत हमरे नैहरे वालन से नाहीं किहू। हमें अपने आप पर बहुत पछतावा है अम्मा, बहुत पछतावा है हर चीज के लइके। जितना हम परेशान किहन, जितना हम गलत किहन अम्मा, कुल बहुत पछतावा है। हमें माफ कर दो अम्मा, अब हम तार खूब सेवा करबे, खूब सेवा कइके तुम्हें खुश रख के तुसे उद्धार हुआ चाहित है। कौनो बात नाहीं पगली, हम ओका कबो सोचबे नाहीं करेन। ठीक है, हम तो अपने बिटिया जैसन जानत रहन, गलती होत रहा, डांटत रहन, बोलत रहन तुम्हें, तुम्हें बुरा लागे कि हम ना डांटे बोला, हम वो नाहीं करत रहन, जौन हो सकत रहा तौन करत रहन हम। कौनो बात नाहीं है, जब से आदत सुधार लो तब से ठीक है, अपन घर परिवार चेतो। काहे से लोग चाहे जौन करे गलत, लेकिन बाद में उन्हें कुल मिलाए जुलाए के वही सुख और सुकून मिलत है, जब आपन परिवार आपन घर चेते लागत ही। अरे पागल, छोड़ो उ सब बात, कही जौन होई गए तौन होई गए। बीता हुआ बात कबो याद कइके रोवे के नाहीं चाही, दुखी नाहीं होए के चाही। खतम करो उ सब।